मुश्किल कठिन सफर है, मगर मुसाफिर जगह नहीं है। डगर है मुश्किल कठिन सफर है, मगर मुसाफिर जगह नहीं है। जो सोएगा बस वही खोएगा, जो सोएगा बस वही खोएगा, ये बात उसको पता नहीं है। डगर है मुश्किल कठिन सफर है, मगर मुसाफिर जगह नहीं है। का रे बिट्टी, तैं अकेले जुटी है? कहाँ गई छोटकी? पता नाहीं माई, वहीं दुआरा ओरा बैठी होए, बैठ के मोबाइल चलावत होए। अरे त बिटिया, तू अकेले भिरानी हयू, वही ना कुछ करावे धरावे लायक हईन। सब्जी काटत है, वोतिन मसलवा पीस दियतिन ना, चूल्हा बार दियतिन, तिनची जल्दी होई जात है। कहन त माई, कहन थोड़ी बर्तन बा मांजी दे, मांजिस ना, चली गई मुँह बिचकाई के। रहा दे माई, जब ना सुनत है त का करी, हम कई लेबै। अरे त बिटिया, अकेले कबले तू यहीं बाझी रहबू? और तू तिनची एक दुई टहल कई लेतिन त उतैली होई जात, जल्दी खाना बन जात। तो हम का करी माई, जब सुनबे नाहीं करतिन त तुही जाए कहा। त का बनउबे हउ बिटिया आज? कलिया चटकीला काकी जौन बंधवा दे रही माई, वही चलते ही भुजिया सब्जी बनाऊ और रोटी और दाल भात। हे बिटिया, दाल बनाए तो चोखा जरूर बनाई लिहू, बिना चोखा के हमसे खाए नाहीं जाते। ठीक बा माई, बनाई लेबै। और टमाटर के चटनी बनाई लेब। बनाई लिहू बिटिया, का हुआ, कौनो चीज की कमी बाटे? जौन जौन मन कहे तौन तौन बनाई खाई लेवा करा। तू तो करबई करत ही, उहै ननियवा हिकनी होई गई बाटे, कुछ सुनती नहीं। तो तू डांटतू है ये नाई माई, तो अपने मन के करबई करे। डांटब ना, अब्बे जाब उनके पिछोरा पे एक छक्का लगाउब, तब्बे अइहैं भागत के, करइहैं कुल काम। बतावा भला, बेचारी सबेरहिन से भिरान बा अकेले, उनका नानी के नाई जनाए पड़त बा कि आई कुछ कराई धराई ली। हाँ? चली देखी का करत ही है अम्मा हमार, मुँह वह पकड़ के तूर दी, सही होई जाए। नाजुक नरम कलाई हो, पनिया नाही जाबे। नाजुक नरम कलाई हो, पनिया नाही जाबे। यह देखा नानी के रील बनावत यहाँ छत पे चढ़ी के। अरे मारी हूँ। कहो नानी, वो अकेले सब्जी काटत बिया, मसाला पीसत बिया, और अकेले खाना बनावत बिया, आ हियाँ तू अटरिया चढ़ के रिलक्का बनावत है। त बनावत यहाँ बनौती ना, हम का करी? ये जोनी उनका पारी बा त बनइहैं ना, संझा हमार पारी बा, संझा हम बनाऊ। यहाँ देखा हमरे माई लोगन का, पारी बांध के खाना बनइहैं, पारी बांध भाई टहल करिहैं, देवराना जेठाना भई हैं। और का, जब संझा हमार बसरी बा त संझा हम करबे, ये जोनी काहे कुछ कराई? हाँ नानी, सवती भई है उ, दूनो जनी, हैं? वह काम करिहैं त तू ना करबू, तू करबू त वही ना करिहैं। ई ना कि दूनो जनी मिलजुल के कई लिहैं, मिल बांट के हाली हाली कुल काम निपटाई लिहैं। बसरी बांधे हैं। जाओ जाके खाना बनवा, जा, जाओ सब्जी उब्जी काटत बिया, जा आटा वाटा सान दिया, जा। हम ना जाबे, नहीं बनावत है, नहीं बनावे, संझक बनाऊ। देखा ननिया का, अपने मन का भई बा। जा नानी जा, जा मुँह फुलाई के बैठा। जैसे जाई ससुरे में, त वहू पटियाइती करी। हाँ बहिनी, जौन नैहरा में सीखे रही है, वह तो जाके ससुरारिया करिहैं कि कुछ दूसर करिहैं। इनका नानी कौन दिक्कत बा बहिनी, ये तो जौन झेलिहैं झेलबे करिहैं, साथे साथे हमहू चार बात सुने के मिले। इनका बूढ़ा कहिहैं कि एकर माई वैसे करती रही होइहैं, तब यह सीखे बाय। बतावा बहिनी, हमार बदनामी होए कि नाय? लेकिन इनका नानिन का केतना समझावा, समझे ना आवे के बाटे। हमार नकिया कटाइन के मानिहैं इन्हन। जा नानी, बैठा, बनावा रील। अब्बे आयु खायो गरमा गरम रोटी सब्जी। लिया जीजी करैला, किलौंजी उलौंजी बनाई के खाए लिहियो। अरे चटकीला बहिनी, तोहरे खेतवा में फरा बा करैला बा का? हाँ जीजी, बोआए नाई है 5 बिस्सा करैला। अब फरा बाटे, मंडी पहुँचाई थी, अब कुछ बाजारी लइ जाके बेची लावत है हमरे ढकेलुआ के बापा। बड़ा अच्छा किहू चटकीला बहिनी, करैला ले आयु, हमार बहुत दिन से करैला कलौंजी खाए के मन कहत रहा। वही के मारा तो जीजी हम लइके आइ गएन। हम कहन हमार जीजी कलौंजी वलौंजी खवासी, वही ले चली दइ दी। अच्छा ठीक बा जीजी, अब चली जाए, भाई खाना वाना बनावे के बा। खाना बनावे के बा? त कहो चटकीला बहिनी, तोहार दोनों बिटिया कहूँ गए हुए हैं का? ननी औरे ओनी औरे? नाही जीजी, कहूँ ना आइ गए हैं, यही तो हैं दुइनो। अब की कौथी में रहिन बहिनी तोहार बिटिया भाई? इंटर पास कइ लिहिन दुइनो जीजी, जोड़वे त हुए। हाँ, हाँ बहिनी, जोड़वे त हुए। गए त रहन तोहरे डिलीवरिया में, सथवा अस्पतालवा में। हाँ, हाँ जीजी, ध्यान बा हमरे। तो चटकीला बहिनी, तू कैसे खाना वाना बनावे जाती हो? तोहार बिटिया ना खाना वाना बनौती? अरे अरे हमार जीजी का बताई, कहे वाली दशा नाई है। उन्हन ननिया पटियाइतिन न मरी जाथिन, आपस में लड़त झगड़ती रहथिन। का खाना बनइहैं? बड़की कहे छोटकी का कि ये बनावे, छोटकी कहे बड़की का कि ये बनावे। दोनों पटियाइतिन न मरी जाथिन जीजी, ये जान लिया। कहियो मन शायद बड़की बनइले, और कहियो मन शायद छोटकी बनइले, और कहियो कहियो जीजी दोनों ठनुआ ठान के बैठी जइहैं, न उहे बनाए न उहे बनाए। तब का करी जीजी, झक्का मार के हमही के बनावे के परत है। गजब परे बहिनी, गजब परे बहिनी। अगर करे चाहे तो हाली हाली एक जनी मांज लिए, एक जनी चौका लगा लिए, एक जनी सब्जी काट लिए, एक जनी आटा सान लिए, मिलजुल के बनाई लिए। कहाँ करथिन जीजी, बहुत परेशान है उन्हन के पीछे, ये जान लिया। का करबू बहिनी, आजकाल के गेदहरन से ना दुनिया परेशान बा। अब हमरे नाई देखती है, दुई जनी है नानी लोग पसरी बांधे हैं, एक जून वे बनइहैं तो एक जून वे बनइहैं। बताओ बहिनी, जैसे देवराना जेठाना ठहरी है। अच्छा चलत है जीजी, जाई बनाई ली खनवा, दोनों मिला मुंह फुला के बैठी हैं। बतावा बहिनी, ऐसे गेदहरा रहे कवन फायदा? अब तू सबेरे से डब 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 खेते में डबडबाती रही हो, अब हुआं से आयो जरी मरी के घामे मा से, तब चला खाना बनावा। अरे तो जीजी, जितना भूजे के होए भूज लिया है 2-3 साल, ओकरे बाद कौनो खान बियाह कइ दी, जाए वहीं अपने बूढ़ा बूढ़ा भूजिहैं। गंगा जलिया, ए गंगा जलिया। का बाय? का बाय? जैसे दबाई गयू, जियरा गाढ़ में पड़ गवा, तोहार बलाई लिहन त। कौनो काम के बिटिया है ना तोहरे सब जनी, एकदम पदानी के टहल तोहरे सबका पहाड़ भई रहत है। हना लिया, करैला लइके जा, दे दिया अपने दीदी, कह दिया बढ़िया भरुआ करैला बनावे, किलौंजी। करैला, करैली का जानी के खाए। हाँ नानी, तोहे तो उल्टी होई जाए करैला खा लेबू तो, कहूँ करिया ना होई जा। तू ना खाए, तू है नानी के लागत तो। हम खाबे, ले जा, दे दिया बनावे। बनावे के ना कहा नानी का, आ नीका नीक खाए के चाही। करैला ना खाब, भिंडी ना खाब, लौकी ना खाब, कोहड़ा ना खाब, इनकी ताई रोजा मटर पनीर हम ले ले आई, उहे खइहैं। का चीज के चोन्हरी बा बहिनी, एकदम ऐसे तो हम परेशान होई जात है। ना बहिनी ये उड़दे का दाल खाए, ना करिया चाह पिए, करिया सामान कौनो इनके आगे धई देबू बहिनी, त तुरंत ये बहाई देइहैं, खाए ना सकती। का करी बहिनी, तिनची चमड़वा के उज्जर बा ना, वही से और बिचकात है। चली जाई बहिनी प्रधान खिया और कह दी हमरे बुढ़ऊ पेंशनिया बनाई दिए। कुछ ना तो बहिनी 1000-1500 मिलबे करे महीनवा मा। दुई प्रधानी निकल गए बहिनी, दुई प्रधान आए और चला गए, लेकिन हमरे बुढ़ऊ के पेंशन नाय बनी अबहीं तक। अब की तिसरका जने आए हैं बहिनी, जात हई कहब, बनइहैं तो बनइहैं, ना अब की केहू को वोटवै न दियब। हाँ, हम जाबै न करब, अब की वोटवै दिए। काहे बेच खाया अपन ईमान जी, गौवा के प्रधान जी नाय। हो काहे बेच खाया अपन ईमान जी, हमरे प्रधान जी नाय। जहिया आए चुनाव, फेरी देब गाँव गाँव। जहिया आए चुनाव, फेरी देब गाँव गाँव। हो जहिया जीत जाबा, हो जहिया जीत जाबा, बढ़ी जाए भाव जी, गौवा के प्रधान जी नाय। हो जहिया जीत जाबा, बढ़ी जाए भाव जी, गौवा के प्रधान जी नाय। हो काहे बेची खाया अपन ईमान जी, गौवा के प्रधान जी नाय। 5 साल बाद। खाना लिया जीजी, लड्डू खा। अरे चटकीला बहिनी, कौने खुशी में लड्डू अड्डू खवावती है हो? घर वर बनवायु का कि गाड़ी वाड़ी खरीदी? तू तो कहबू जीजी, दू दू बिटिया सयान बैठी हैं, घर बनवाउब? पहले बिटियन का बियाह हुआ कई देब जीजी, फुर्सत पाई जब बियाहे से तब वही लागे घर वर बनवाउब। तब बहिनी कौने खुशी मिठाइया खवावती है? जानत है जीजी, हमरे दोनों बिटियवन का बियाह तय भवा बाटे, वही खुशी में लड्डुया खवावत। अच्छा, ला, ला बहिनी, तब तो खाबे कर। हाँ जीजी लिया, अपने बिटियवन का दे दियो, तू खाई लिहो। तो कहो चटकीला बहिनी, घर दुआर बढ़िया पाई गयो बिटियवन की ताई। हाँ जीजी, जैसे हमार दोनों बिटियवे जोड़वा हुए, वैसे लड़कवा दोनों भाईवे जोड़वा हुए। बड़कने से बड़कनी कह दिया था, ये छोटकने से छोटकनी कह। चला चटकीला बहिनी, तोहार तो ठिकाई गए, ज्यादा हेरे जांचे के नाई पड़ा। जाने ती हऊ जीजी, हमरे भैया बड़ी पहचान बाटे, नेता हुए ना, तब उन्हीं अपन देखवारी उखवारी करवाई नहीं। ये जान लिया बड़की जीजी, घर परिवार बहुत अच्छा पाई गए है, घर वर तो बना बाटे बहुत दूरी मा, और एक जगह ही ना जीजी, तीन चार जगह ही गाँव में घर बा। अच्छा, और खेतो बारी पूरा हरे बा। अब अबहीं उनका आजा जिंदा है, बाबू जिंदा है, और आजो जिंदा है, आजी हईन, तीन चार ठो चाची चाचा हइन, सब एक्कन हइन जीजी, संयुक्त परिवार बाटे, भरा पूरा फैमिली बाय। और जाने जीजी, हमें झूठ नाई बोले के बा, हमार दामाद कौनो सरकारी नौकरी वोकरी नाई करते, जाने, बस अपन खुद के बिजनेस करत है। एक दुकान वही संभारत है बहिनी, एक दुकान वही संभारत है। और जानती है, तीन चार दुकान बा उनके, एक ठो उनका बुढ़ऊ देखे, एक एक ठौरे दोनों लड़िकवे देखे, और उनका चाचा, उनका एकवा चाचा, आजा, सब मिला के बहिनी सब कुल देखभाल करत है। तो कहो चटकीला बहिनी, यतने बड़े परिवार में बिटियवन के बियाहवा करे हयू, वनहन निभाई ले जइहैं? काहे ना निभइहैं जीजी, निभइहैं ना त कहाँ जइहैं? जैसे कहत है बहिनी, हियाँ रहत रही त पटियैती करत रही दोनों, हुआँ जइहैं त ना पटियैती करिहैं? जीजी हम बियाह कइ दिया था, जइहैं वहीं दोनों जनी चाहे लड़िहैं और चाहे मूड़ फोरावल करिहैं। कहूँ ऐसा ना हुए चटकीला बहिनी कि दोनों मिला लड़ झगड़ के फिर यहीं भागी आवे। राम जाने जीजी, अगर झगड़ा कइ के हमरे घरे आइ गई दोनों जनी, तो डंडा लेके खदियरब, जवने गोड़े आइ गई हैं वही गोड़े भागिहैं फिर। सही कही चटकीला बहिनी, इहे करबू तबे भले न रही। और का जीजी, इतना दान दहेज लगाए के कौनो खान जोर बटोर के करत है बियाह, तो भाग के आवे की ताई? जब तो सहूर सिखावत रहन तो सीखतिन नाई रहिन, अब जइहैं वहीं झेलिहैं। अच्छा जीजी चली अब आए। तो जीजी लड्डुया खाए लिहू तो पलेटवा हमार पहुँचवाए दिहू, आए? हाँ, हाँ बहिनी, पहुँचवाए देब जा। बतावा बहिनी, हमार बिटिया चटकीला के दोनों बिटियन से 3 साल जेठ हुए। अब देखा चटकीला अपने बिटियन के बियाह तय कइ दिहिन 22 साल में। अब हमहू के अपने बिटियन के बियाह कइ दिए के चाही बहिनी, काहे से उमर समय होइ गई बा। और का बहिनी, एम्मे ओम्मे कइन लेहे हइन, अब पढ़े लिखे में दीदा लगबे नाई करत, तब कइ दी बियाह, जाए अपन अपन ससुराल संभारे, बूढ़ा बूढ़ा बनावे खवावे। लावा बहिनी, यही लागे अपने भैया के लगा फोन लगाई, काहे से एक दिन कहत रहे हैं कि बिटियन का बियाहवा करे क होए तो दीदी बताए। हाँ बहिनी, वह लड़िका वड़िका के देखवारी करावत है, बहुत जने के बियाह कराए चुका है। लावा पूछी कौनो लड़िका हुए उनकी नजर में तब बतावे, और बियाहवा कइ दी अपने बिटियन का। हेलो। हाँ दीदी, प्रणाम। खुश रहा भैया जी, नीके रहा, भगवान तुम्हें बनाए रहे। और बताओ दीदी, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ भैया, हाल चाल सब नीके बाटे। अपने घर के हाल चाल बतावा, माई वाई भले हैं, भौजी ठीक बा? हाँ दीदी, सब भले हैं, यह माई मोहान यहाँ तुहका। अब तोहार भौजी कहत रही कि कहियो जा दीदी के लिया लावा। हे भैया, तुम तो जानते है, सयान बिटिया दू ठू हईन हमरे घर में, कहाँ बिटिया का छोड़ के नैहर करे आउब? हाँ दीदी, तो बतिया ठीक है कहत है। अच्छा ई बताओ दीदी, बियहवा उहवा देखे वनहन का कहूँ कि नाय? अबहीं कहाँ देखेन भैया, अबहीं पढ़त लिखत ही रहिन, तो का बियाह जल्दी करी, लेकिन अब सोचत है भैया बियहवा कई दी। कहूँ लड़िका वड़िका होइहैं तो बताया, तीन चीज ढंग का। अरे दीदी, यही ताई हम तोरे लगा फोनवा करइया रहन है। लड़िका हम देखे है बहुत बढ़िया दुई ठौरे। हुरे भैया। हाँ दीदी, रुक जा, हम फोटुइया धरे है मोबाइलिया में, भेजी का तोरे मोबाइलिया? अरे तो भैया, जब फोटुइया बा मोबाइलिया में तो भेजते काहे ना? भेजा, अपनो देख ली, अपने बिटियन को दिखाई दी, अगर उन्हन का पसंद हुए तो देखवारी करवाई दिया जाए। हाँ दीदी, सही कहत है, रुक जा, हम भेजत है फोटुइया। हाँ, हाँ, भेज भैया, भेज। ए, कहाँ गा? इतना फोटो है गबा, लड़िकवा यहीं कुटुर कुचुर खुचुर खुचुर फोटो खींच खींच एकदम पूरा स्टोरेजवा भर दिया था। ए, यह बा। हाँ, हाँ, मिल गा दीदी, रुक जा, रुक जा, सेंड करत है तोरे लगे। हे भैया, टिड़ी टिड़ी कई दिहिस, हमें लागत कुछ आवा है। हाँ, गा दीदी, गा। यही से चला गा, बाहरी देख लिया तू। देखी तब कैसा यहाँ है लड़िका भाई। हे, एक लड़िका करिया बाय, एक लड़का गोरहर बाय। वैसे बहिनी, हमारा एक बिटिया ज्यादा गोरहरी बाटे, और एक बिटिया करिया त नाई न बहिनी, लेकिन गेहुआ रंग में बाटे। Hello, hello. हाँ, हाँ भैया, बोल, बोल, मोबाइलिया है, फोटोइया वही देखत रहन जौन भेजे है। तब कैसी बा दीदी फोटोइया? लड़के पसंद है कि ना? ए भैया, एक लड़िका गोरहर गोरहर बा, एक ठो सांवर बा ना? हाँ, हाँ दीदी। लड़िकवे ठीक है दुइनो भैया। रिश्ता तो बहुत आवा जावा करत है दीदी, बहुत लड़िकन का, लेकिन ये दो लड़िका हमें बड़ा सही देखात रहे, तब हम कहन देखाई दी तुमका। ठीक बा भैया, अब फोटोअन तो देख लिहे है। अब एक काम करा ना, बिहान इनके सबका बलवाए लिया, लावा सामने सामना देखा देखी होई जाए। ठीक बा दीदी, पहले तू फोटोइया अपने बिटियवन का देखाई दिया, अगर फोटोइया में पसंद करे लड़िकवन का, तब वही लागे फिर बिहान आई लइके। ठीक बा भैया, रुका हम दोनों मिला देखाई दी, तब वही लागे तोहरे लगे फोन करी थी। सिया जलिया, ए गंगा जलिया। हाँ? हाँ माई, कहाँ का आए? हे बिटिया, आना लिए तोरे चटकीला काकी लड्डू लेके आए रही, दोनों जनी बांट के खाई लिहू। यही ताई बलाई हूँ माई? एकरी ताई बलाए रहन, आ एक ठो और जरूरी बात करे बा तोहरे दोनों जनी। बतावा माई। देखा बिटिया, अब तोहरे दोनों जनी के पढ़ाई लिखाई तो पूरे होई गबा, अब कौनो डिप्लोमा डिप्लोमा तो लिए के नाई ना? नाही माई, हमार वैसे ना पढ़े वढ़े मन लागत, अब हम पढ़ब वढ़ब ना। हम तो पढ़े चाहत रहन माई आगे तक, अब न पढ़ी त माई हम सोचत रहन ब्यूटी पार्लर के कोर्स वोर्स कैली, लेकिन माई वहमा सब में बहुत पैसा लागे। अगर आगे पढ़ाई करब तो वहू पैसा लागे, अब ब्यूटी पार्लर सीखब तो वहू पैसा लागे ढेर ढेर, तो उतना पैसा कहाँ से तू जुहबू माई? एमए तक पढ़ ले है माई, सिलाई सीख ले है, इतना बहुत बात है। देखा बिटिया, अब तू सब जनी सयान होई गए है, हमार हर मजबूरी, हर समस्या समझे लायक है, तोहरे सबका कुछ बतावे जरूरत ही नहीं। हाँ माई, काहे ना समझब, कितना मुसीबत से तू हमरे सबका पाल पोस के बड़ा किहे हऊ, हमरे सब सब जानत है। मेन बतिया का बा माई, वका बताओ। ए बिटिया, तोहार मामा दुई ठो फोटो भेजे हैं लड़िका के, लिए फोटो ये देखा दोनों जनी, तोहरे सबका लड़िका पसंद है। अगर लड़िका पसंद हुए तो तोहरे दोनों जनी क अबकी फरवरी बियाहवा कई दी। लावा देखी माई फोटो, लड़िका हमरे पसंद करे तब हम बियाह करब, नहीं करब ओरब ना। अब्बे मरबो करब तहिका, ऐसे ना कहे के चाही। माई केतना मजबूरी से अपने सबका पढ़ाई लिखाए बा, पाले पोसे बा। अब माई अगर देखे होइहैं लड़िका तो ठीक है होए ना, अपने हिसाब से बढ़िया देख के करिहैं। के अपने मन का करबू तू? अच्छा ला माई, पहले फोटुइया देखाओ। ए माई, पहले यही देखाओ फोटुइया, ई पहले पसंद कर लिए तब बाद में हम देखब। हाँ ने ले बिटिया देख। ई का रे माई, एक लड़का गोरहर बा, एक ठुक तो जैसे करिया भूजा भाटा। हे बिटिया, तुमका कवन पसंद बा, एका तू बतावा। हे माई, वैसे करियवा भुजंठवा से हम ना करबे बियाह। हे, यह गोरहर का बहुत स्मार्ट बा, देखे में बहुत सुंदर बा माई, यही गोरहर के से हम करबे बियाहवा। हे, हे, देखी गंगा जलिया, हमहू देखी। अरे रही जा, सबर कइ लिया, अब्बे देखावत हईन माई। आई हम गोरहर का पसंद किए, ये गोरहर के से हम करबे बियाह, जाने रही। ला माई, हमहू देखी ता। हने ले बिटिया देखो, यही गोरहर का हुआ, ई संवर का हुआ। गंगा जलिया गोरहर के पसंद के है बा। हम तो कहत हई बिटिया, जब गंगा जलिया गोरहर के पसंद के है बा, तो संवर के से तोहार कई दी। कई दिया माई, हमें कौनो दिक्कत ही नहीं ना। का रे दीदी, पगलाई गए है का? वही करेठवा से बियाह करबी? काहे बिट्टी? करिया मनई मरई, मनई ना होतिन का? अरे मोरी माई, करे दीदी, ई बताओ, ये से कोई लहटवा से बियाह कई लेबी, तो कहूँ जाबी हाटे बाजारे इनके साथे, तो तोरे शरम ही ना लागे? काहे शरम ही लागे? मनई चेहरा ना देखे चाहे, सूरत ही ना देखे चाहे, सीरत देखे चाहे। वैसे भी हम देखत हई बचपन से, हमार माई केतना मजबूरी झेलत बिया, तो हमार माई चाहे जहाँ हमार बियाह कई दे, हम कई लेबै। पागल ही है। अरे जिंदगी में बार बार थोड़ा शादी बियाह हुआ था, बियाह करे तो ढंग से करे। हम तो भैया गोरहर के से करबै, तोहार जैसे मर्जी वैसे का करा है, नहीं तो कोई लहटवा से बियाह करी है करेठवा से। का करेठवा तो हम ताकी ना, अगर ऐसे करेठवा से हमार बियाह हो जाए राम दे, एकरे साथे रही तो हमरे खाना ना हजम हुए। अच्छा बस करा दोनों जनी, हाँ लिया लड्डू, और लइके जा दोनों जनी मिल बांट के खाई लिया। अब बिहान हम लड़िका बलाई दिया था, यही दोनों जनी देख ली अपने आँखी से, और पसंद होए तो करत जाओ, नहीं फिर दूसर देखब। ठीक बा माई। हे दीदी, अगर ते करिया से बियाह करबी, तो तोरे बराती में कुल बिटिहनिया यह गाना गई हैं। जानत है कौन? कौन? गोरी गोरी लड़की के काला काला दुल्हा। हाँ? गोरी गोरी लड़की के काला काला दुल्हा। हे दीदी हे, हम गोरहर गोरहर दुल्हा पाए हई, हम जात हई लड्डुया कुल खाई लेबै। त करिया करिया दुल्हा पाए है, का लड्डू खाबी? जा खाई लिया, हाँ, हम तोहार पेट नाय भरता, जा खाई लिया। खाब तो हइये, इतना बढ़िया, इतना सुंदर के दुल्हा पाए हई, हमार तो भाग्य जाग गवा, किस्मत हमार चमकी गई। मेरा दुल्हा है, मेरा दुल्हा है रेशम की डोर, नजरिया लग जाएगी। हो मेरा दुल्हा है रेशम की डोर, नजरिया लग जाएगी, नजरिया लग जाएगी। हमार बहिनिया एकदम बकलुआ लाई बाय। अबहीं एकरे इतना ज्ञान बुद्धि नाई न। कहा दी बियाह करिया लड़का से काहे बियाह करबी? अरे बहिनी, करिया गोरहर से का हुआ था? मनई के अंदर गुण हुए के चाही, हुनर हुए के चाही, दिमाग बुद्धि हुए के चाही। सहूर संस्कार रहबै न करे, करतब रहबै न करे, तब चमड़वे उज्जर रहे, कौन फायदा बहिनी? खैर बहिनी, चली अब घरे कुल साफ सफाई कैली, काहे से हमार माई कहत रही बिहान अइहैं देखै। चली अच्छे से कुल बिस्तर बिस्तर चदरा वदरा धोए के फैलाई दी, झुरवा फेरा से कई दी, अब बढ़िया से कुल घर वर सजाई दी, तने ई ना कहें कि बिटिहनिया कुल फोहरी हैं। और कहा भैया, नीके नीके पहुँच गए दोनों जने, कौनो दिक्कत परेशानी तो नाई भई? नाही, नाही माता जी, कौनो दिक्कत नाई भई। बस कौनो परेशानी नाई भई, लेकिन ई सड़किया आपके बड़ी खराब बाटे, गड़िया अउतिन नाई रही, धनक धनक जाती रही। का करा जाए भइया, हमरे गाँव प्रधाने बड़ा नीक हैं, उतना साल से ऐसे सड़क परी बाटे, खड़ंजा ना बैठवाए पावत है। जानत है भइया, जब से हम गउने आए हैं तब से ये सड़क ऐसन बाटे, बरसात में जौन हाल होइ जात है कि वहीं गाड़ी वाड़ी फिसल फिसल जात है। बिट्टी, ए बिट्टी, गंगा जली, सिया जली, हियाँ आ बिटिया। देखा भइया, भइया तो हमरे बताए नहीं है आप सबका कि हमरे घर के का हाल बा। अब भइया हम अकेले अपने दोनों बिटियन का जियाए पाले है, पढ़ाई लिखाए है अपने हिसाब से, जितना हमसे होई सपरा बाटे, और बढ़िया से बढ़िया सहूर संस्कार देहे है। पढ़ाई लिखाई तनके सबके पूरे होई के बा भइया। अब इहे चाहत है कि बढ़िया घर परिवार देख के शादी बियाह कई दी, तो जान ले गंगा नहाई ली। हाँ माता जी, उ तो हइये बा। ए दीदी, जौने के हम पसंद के है, लड़कवा बड़ा स्मार्ट बा कि नाय, एकदम जैसे हीरो। हाँ रे बेटी, ठीक तो है, स्मार्ट देखात है। अब का रे दीदी, जौने तै पसंद के है, उ केतना करिया बाटे, करबी बियाह से? फालतू बकवास ना कर, आराम से बैठ। माई जहाँ कहिहैं हुआँ हम बियाह कइ लेबे, चुपाई मारे रह। तो ये नहीं दोनों बिटिया हमार हुए भइया, और तोहरे दोनों जने के लगे फोटो भेजन रहन है, अपन अपन जनते है क्या का क्या का देखे है। हाँ, वह जौन चश्मा लगाए हैं, उनके फोटोया हमरे लगा गा रही। हाँ भइया, तो पसंद है तुहका? हाँ, हाँ, हमका पसंद है। और भइया जौन सूटवा पहिरे हैं, उनकी ताई तुहई देखे है, हमार बिटिया तुहे पसंद बा? हाँ माता जी, हमका पसंद है, लेकिन एकदम वनहू से पूछ लिया, हम उनका पसंद है कि नाय? सिया जली बिटिया, का कहती है, पसंद है तुहका? हमसे काहे पूछत है माई, जब तुहे पसंद है तो हमहू पसंद है। का दीदी पगलाई गए है, वैसे करेठऊ से बियाह करबी? बहुत लड़का मिली है, कौनो स्मार्ट गोरहर लड़का देख के बियाह करियो, करेठवा से बियाह करी है। इनका गोरहर मिला बा ना, तो तै गोरहर के से कर, अब फालतू दिमाग ना चलाओ, बैठ चुपाई मार के। अच्छा हे भइया, ई बतावा कि तोहरे सब जने करा था का? माता जी, हमार घर दुआर बना बा और खेती बाड़ी बा और कंपनी में 10-12 हजार के नौकरी करी थी। चला ठीक है बा भइया, दो पैसा कमात है, अब कमावा करते हैं, धीरे धीरे सैलरी बढ़बे करे। हाँ, अब यही हीचे हाचे नाइट वाइट कइ ली थी, ओवर टाइम वाइम तो 15-15 हजार आई जात है। ठीक है बा भइया, 15 हजार वही बाटे, धीरे धीरे और बढ़ी जाए। हाँ, हाँ, वो तो बढ़बे करत है, 1000-2 हजार हर साल ये बढ़त है। और तू का करत है भइया? देखा माता जी, अबहीं हमार घर दुआर नाय बना बा, और हमार माई दादा हमका अबहीं तक पढ़ौते रहे, अबहीं हम पढ़ते हई। यह सरकारी नौकरी की तैयारी करत हई, अगर भगवान सजाई जइहें तो लाग जाए सरकारी नौकरिया। चला ठीक है बा भइया, जब मेहनतिया करत है तो सफल होबे करबा। अब की जान भइया, हमरे बिटिया से बियाहवा करे के बादे तोहर किस्मतिया चमके। हाँ माता जी, अब एका के जानत है। तो भइया, आपो सबका कुछ पूछे उछे के होए तो पूछ ही लिया बिटियवन से हमरे। वैसे हम जानकारी ताईं बताई दी, हमार बिटिया दोनों एमए वमए करे हैं। वो उतना हमरे पढ़ावे के जोर रहा भइया, उतना पढ़ाई लिखाई दिहन। अब जानते हैं अकेल मनई, हमरे मालिक तो है ना, अकेले इनके दोनों जनी का अपन कौनो खान पढ़ाएन लिखाएन इतना। आगे हिम्मत ही नाई कही भइया, तो आगे नाई पढ़ाई पाएन। कौनो बात नाई ना माता जी, इतनी पढ़ाई काफी बाटे, बाकी आप अच्छा सहूर संस्कार देहे हैं अपने बिटियन का, इहे काफी बा। ए बिटिया, गोरहरकू जने से तोहार और जौन ये समरकू बैठा है, उनसे तोहरे दीदी के रिश्ता पक्का कइ दिया था। ठीक बा माई, वनही गोरहरकू हमका पसंद है, करियठू से कहतू तो हम करबे न करी बियाह हवे। चुप रहा बिटिया, ऐसा नाई कहे के चाही। का करिया मनई मनई नाई होते। करेठऊ हम ताकी ना। तो ठीक बा भइया, अपने अपने मम्मी पापा के पठाई दिया जाए, अइहें अपन शादी बियाह एक दिन बाद धई देबे, और होइ जाए बियाह दोनों जने के इकट्ठे। ठीक बा माता जी, अब हमरे सबका इजाजत दिए, अब चली। प्रणाम माता जी। खुश रहा भइया, जिया नीके रहा। प्रणाम माता जी। जिया नीके रहा भइया। हे बिटिया, तोहार मामा कहत रहे कि इनके मम्मी पापा जल्दिए बियाह करिहें, तो चला पैसा वैसा निकाल लाई, तो सबकी ताई कपड़ा वपड़ा खरीद दी, साड़ी वाड़ी, शॉपिंग वॉपिंग बियाह कइ ली जल्दी जल्दी। हे माई, हमरी ताई लहंगा लिहू, साड़ी फाड़ी हम ना पहिरब। ठीक बा बिटिया, ले लिहू तू लहंगा बा। लहंगा महंगा का जनी काव करिहें पहिर के, इतना महंग लहंगा मिलत है। माई, हमरी ताई लहंगा ना लिहू, हमरी ताई सिंपल साड़ी ले दिहू कौनो, और ज्यादा महंगी ना लिहू, पैसा वैसा वैसे साटे जबाए। अरे कौनो बात ना ना बिटिया, तोहरे सबके शादी ब्याह भर का पैसा धरे है, टेंशन ना लिया। लहंगा लिए खोए तो तोहरी ताई लहंगा ले दी। नहीं माई, हम लहंगा फहंगा ना लेबे इतना महंग के, साड़ी वाड़ी ले दिहू कौनो सिंपल, वो ज्यादा महंगी ना लिहू। हमार बड़की बिटिया केतनी समझदार बा, हमार हर परेशानी समझत है। छोटकी कौनो गड़बड़ नाई ना, छोट मोटी होए वही कम बुद्धि बा, नादानी बाटे। अब शादी ब्याह होइ जाए, अपन जिम्मेदारी समझे लागे, तो होशियार होइ जाए। मलकिनिया, ए मलकिनिया, कहाँ गए रे? तनी एक लोटा पानी ले आओ। ऐसे कौनो कमवा करे बैठी थी, कैसे इनके उछिन्नी गाड़ू के पियासी लागत है? सुनत नाय है का? पनिया ला आओ। हे भगवान, इहे मना कहत है कि नलकवा में ले जाके मुँहे बोर दी दहिजरू बनाती के। फुकौनू, बैठे बैठे पानी लाया, यही लाया, वही लाया, एक लोटा पानी ना लेके पी पावत है उछिन्नी गाड़ू। अरे सुखे में राजा बाबू बना रहा थे। से उछिन्नी गाड़ू से बियाह कइके हमार जिंदगी खराब होइ गए। आज तकले कौनो चीज के सुख नाई देहे यहाँ। तौने बनिहे बड़का बाबू, इनका बैठे बैठे कुल लाइके दिया। लावत है पनिया। बे उठा के आ लोटवा फेंका, तोहार मुड़वा फूट जाए उछिन्नी गाड़ू, कि तो लेके पी लिया पानी फानी वहीं। ए करतब में बैठे बैठे इनका पानी लाके दी। कहाँ बर्तन मांजत है, ये पानी लेके ना पी सकते। ए वकीलिया भर भीष्ट भई रही, गोरहर चमड़ा देखत रहन उछिन्नी गाड़ू, हम ना जानत रहन एकदम नालायक है। भले वही करियवा से बियाह कइले होइत, हमार दीदी करियवा से बियाह करे बाटे, सुनत है अब उनके नौकरी लाग गई बा। एक मुँह फुकौनो 15,000 का नौकरी करत रहे, वह छोड़ छाड़ के बैठाया है। कमाई का ना धमाई का, दिन भर घूमिहे यहाँ से वहाँ और संझा कहिहे घर का अनाज पानी ले जाके दारू पी लेइहे। ई मुँह फुकौना हमें काहे लायक ना छोड़ी, हमार जितना गहना गुरिया रहा वो कुल बेच के पी गवा। हाँ? आज हमार माई बलाए बाटे, अइया उछिन्नी गाड़ू ना हमका लइके गए हमरे नैहरे ना, तब बताओ बेन का। इहै पहिर के चलबू? हाँ, तो और का पहिर के चली? आई तो इतना दिन पे जात यहाँ नैहरे, कौनो दूसर साड़ी पहिर लेहे होतिउ। भाई, हमरे मुँह से जब बद्दा निकरे, उछिन्नी गाड़ू खरीद के देहे है एक तो साड़ी। 3 साल होई गा बियाहे का, और वह बियाह में जौन पाए रहन, वह घूम घुमा पहिरत है। अपना तो चढ़ाई लेहे है सूट बूट, केहू का मांगी के। कि तो हमहू जाई केहू का मांग के लाइके पहिरी। अरे, तो इतना गरमात काहे है? चला, जब ना पहिरे के बात है, जौन पहिरे है, उहे पहिर के चला। अब नैहरे जाती आई है पुरान पुरान साड़ी पहिर के, अब्बे जे देखे काव कहे, बदनामी ना होए हमार। भगवती माई लूट के लइके जाए, उछिन्नी गाड़ू, ये ना इज्जत का ख्याल बा, काहे ना खरीद के ला दिया क्या? अब कनवा ना महके काव कह दिहू, वका कुल तो पहिर लिया करा, हाँ? पड़े है एक उछिन्नी गाड़ू, एक बचाए है, कुल तो बेच बेच दारू पी लिहा, का पहिरी? आलू भाटा लटकाई ली। हे भगवान, तुमका बोलबई बेकार बा। बोला ना उछिन्नी गाड़ू, चुपाई मार के चला। हाँ, तो चला फिर, हमें का बा, का हमरे बेइज्जती हुए, तोहरा हुए। उछिन्नी गाड़ू, कमाए के ना दई है, कमाए के ना कहब, और इज्जत के इतना ख्याल बा। कौनो इज्जत ही ना है, ना तो का कौन इज्जत घटे। No, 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 no. जब रेलिया गर्दा उड़ावे, जब रेलिया गर्दा उड़ावे, तबई सुधिया बालम कई आवे। रे जब रेलिया गर्दा उड़ावे, तबई सुधिया बालम कई आवे। ए बहिनी, आज हम बहुत खुश हई। आज हमार दूनो बिटिया और दूनो दामाद आवत हैं हमरे घरे। यही मारे बहिनी सबेरही से व्यवस्था में लागी हई। बहिरा काकी खिया से दूध कहे रहन बहिनी, अब दूध वूध लइके चलत हई। चली बढ़िया खीर ऊर बनाई दी, पूड़ी छान दी, सब्जी बनाई दी, कचौड़ी बनाई दी, और अरहरी का दाल, भात, चोखा, चटनी कुल बहिनी बनाई के धई दी बकायदे। अब्बे आवे तो हमार लइके कुल खाए। जाने बहिनी, 3 साल के बाद हमार बिटिया आवत है, इतना खुशी हमरे बा कि हमार खुशी समात ही नाई ने। ला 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 ला। अरे, ई का मलकिन, डायमंड वाला हरवा काहे नाय पहिरियो, जौन कल यहाँ लइके आयन है तोहरी ताईं? चुप रहते जी, उतना भारी हार बाटे हीरा के, अब यही गर्मी में का पहिरी? का भवा मलकिन, 3 साल के बाद नैहरे चलत हयू, पहिर लिया कम से कम एक्कई दिन। नहीं, गर्मी बहुत ज्यादा हुआ बा, हम पहिरब पहिरब ना, यही पर्स में धई लिहे है अपने। अच्छा चला ठीक बा, जौन तोहार इच्छा। अब ई बतावा मलकिन, 50,000 रुपया जौन देहे रहन, धरे हो अपने पर्सिया में कि नाय? हाँ, हाँ, रखे है। हाँ, तो चला, अबे जब पहुँचियो तो मम्मी जी का वका दइ दिहू, रखे रहिहैं, अपन कौनो काम लागे तो खर्चा करिहैं। देखा, अपने सब हियाँ रही थी इतना दूर, रोज रोज तो जाए न पाउब उनका देखभाल करे के ताईं, तो पैसा रहे तो कम से कम अच्छे से अपन देखभाल तो कइ लेइहैं। हाँ जी, आप सही कहत हैं। अब पापा जी तो है ना, जान लिया के देखभाल करे वाला बा मम्मी जी। ए मलकिन, हम तो कहत हई ना कि मम्मी जी का यहीं लियाइ लावा जाए, और जैसे हमार मम्मी पापा रहत हैं, उनके सेवा पाती दोनों जने करा जात बा, वैसे वनहु करा जाए। हाँ जी, आप बतिया ठीक है कहत हैं, लेकिन हमार माई बड़ी स्वाभिमानी बा, वो आए ना। चला ठीक बा, चला जाए, बात करा जाए, अइहैं तो ठीक बा, ना फिर बीचे बीचे जावा करा जाए आपन देखभाल करे के ताईं। और आपन चली जावा करा तुहूँ, 2, 4, 6, 10 दिन रह के चली आवा करा बीच बीच में। हाँ जी, सही कहत है। अच्छा, अब चला। अरे मलकिन, BMW कब से हमार खड़ी बा, तोहार इंतजार करती बा, चल के बैठबू तब्बे न चलबे। हाँ, हाँ, चला। से एक बात कही मलकिन, आज तू बहुत सुंदर लागत है। बहुत मजाक करत ही ना आप। मजाक नाहीं, सही कहत है मलकिन। मैं सोची थी मलकिन, कहाँ तू इतनी सुंदर है, और कहाँ हम इतना करिया। पता ना का सोच के तू हमसे बियाहवे कइ ली हो। देखा जी, शुरुए से अपने मम्मी पापा के बहुत आदर करत रहेन हैं, और हम अब जहाँ हमार मम्मी कहिन, वहीं हम बियाह कइ लिहन। और वैसे भी रंग के सांवर हुए से थोड़ो कुछ हुआ था, इंसान के अंदर काबिलियत होए के चाही। हम आपका रंग ना, आपका काबिलियत देखत रहेन। देखियो मलकिन, तोहार फैसला सही निकरा। तोहरे आवे के दूसरे महीना हमार सरकारी नौकरी लाग गए। आज देखा अपने नौकरी के बल पे इतना सब कुछ बनाए लिहे है। हाँ जी, सही कहत है। अच्छा ठीक बा मलकिन, चला अब गाड़ी में बैठा, जल्दी चली, सासू जी इंतजार करत हई हैं। खीर ऊर बनाए के बैठी है बहिनी, कब्बे से पूड़ी उड़ी छान के। अबहीं हमार बिटिया अउबे ना किहिन अक्का। माई, अरे हमार रनिया आई गयू। अरे दमाद जी आए हैं, आओ आओ दमाद जी बैठा। बैठा बैठा ना सासू जी, अब हम चली, हमका काम बा। हाँ जाओ छिन्नी गाड़ू जा, जा लोफरवा तोहार इंतजार करत होइहैं, जा ताश खेला दिन भर, दारू के अड्डा जाके बैठा। कमाए के ना धमाए का, उ छिन्नी गाड़ू कहत है हमका काम बा, कौन काम बा? अहि रे मोरी मैया। कहियो हमका नैहरे पहुँचाए दिया, तुका नैहरे पहुँचाए दिहन। अब रहा तू अपने नैहरे, हम का करी हियाँ रुक के? भैया, भैया बैठा, पानी वानी पी लिया, कुछ खाए वाए लिया। तोरे सबकी ताई खीर बनाए है, पूड़ी बनाए है, कुल खाए पी लिया आराम से। बैठा, बोला बतला, कुछ हाल चाल बतावा। हम खीर ऊर नाहीं खाई, यानी खवावा। फिर का करे खावा उछिन्नी गाड़ू? खिरिया खा लेबा तो उतारी ना जाए तोहार। हरामजादा, हमार बेइज्जती करावे ला आए है हियाँ, इज्जत लियत है हमार। तोहरा इज्जत है ये बता जरूर नाती, जौन हम उतारब। अरे हमारी मैया, ई सब का हम देखत है? अरे बिट्टी, ई सब का करत है तोहरे से? का करत है माई, देखत ना है उछिन्नी गाड़ू का? दिन भर हुआ ताश खेले और ठेकी ठेकी दारू पिए। और आए हैं तो 2 घंटा रुकी ना पावत है। कहत है, जा भाई काम बाटे। दिन आयन के कमाही चटकत रही, दिन के कमाही चटक गई बाटे। एक पैसा ना कहीं कमाए के लावत, लावे कहा। अरे मोरी माई, ऐसे उछिन्नी गाड़ू से बियाह कई के हम जिंदगी में पछतात हई माई। खाली एक चमड़वा उज्जर बा, बाकी एक करतूतिया सब करिए करिया बा। हाँ? आही रे मोरी मैया, ई का कहती हो बिटिया? बियाहवा के पहिले बात कहत रहे दामाद जी कि 15-16 हजार कमाई थी ओवर सोवर टाइम कई के। औ हम तो सोची 3 साल में सैलरी वैलरी बढ़ी गई हुए, 20-25 हजार कमात होइहैं। 30,000 नाहीं माई, 25 पैसा नाहीं कमा के लावत उछिन्नी गाड़ा। दिन भर वही गाँव दारू पिए, दिन भर ताश खेले, यार सवार घूमे बस। आही रे मोरी मैया, का दामाद जी यह सब करबा तू? अरे माई, ये इतना ना, ई उछिन्नी गाड़ा घर का अनाज पानी कुल बेच के पी जात बा। बर्तन भाँड़ा कुल बेचे लाग उछिन्नी गाड़ा। हम चली जाई कहूँ मजूरी वजूरी करे, ए हैया कटाऊ, कठिया भगवाना कराही करछू सब बेच जावत है। अरे हमरे बापा रे बापा। इतना गहना दे रही माई, सब बेच जाए उछिन्नी गाड़ा। तबे झूठे काने आए आई, हमरे काने में कुछ बात ये की, उन्हें का टाइम बा ना काने में बा। यही ना कुना कीली बची बाटे नहीं। यो निकलती नहीं ना नहीं, वो उछिन्नी गाड़ा बेच लिया था। रे मोरी मैया रे मैया, कोहो दामाद जी तू इतना नालायक निकल गया। ए बिटिया, इतना बोलबू, हम इनके सब दोष देबू। कौन दोष अपने बिटिया के दी? का हमार बिटिया के है? कमाई के ना लेके आउबा, तो का वही घर में बाढ़े? इनसे बियाह कइके हम बहुत पछतात हई माई। अब हम इनके घरे ना जाबे। कह दिया उछिन्नी गाड़ू जाए। अब हम ना जाबे इनके घरे। सुना दामाद जी, यह पतरकी राह पकड़ा और निकल लिया यहाँ से। अब अपने बिटिया के हम खुदे न पठाउब तोहरे घरे। वहीं दारू पिया, ताश खेला और वहीं अपन घर दुआर फूंका। हम अपने बिटिया की जिंदगी खराब करत है, न पठाउब तोहरे साथे। जा भागा। हाँ, हाँ, जात हई, रखे रहा यहीं। जा, दरवाजा खुला बा, निकल लिया। ई रे मोरी मैया, का बताई बिटिया, हम ना जानत रहन उछिन्नी गाड़ा इतना खराब निकल जाए। अरे बहिनी, इतना इतना होई गा तोरे साथे, अक्कल भाई आए काहे ना हमें कि आए के बता। और करी माई उछिन्नी गाड़ा लेके अउते ना रात कैसे आई? तू ना देखे रहू घर दुआर आपन, भाग आए होती। जाए दे माई, का करी, सोचत रहन अब सुधर जाए उछिन्नी गाड़ा, अब सुधर जाए, एक मारे ना आवत रहन। माई अब जान गए उछिन्नी गाड़ा अब ना सुधरे, अब हम ना जाब माई। जा बिटिया, झुराई के कांटा तो होई गए हो, आधे देह ना रह गए। सब्जी, पूड़ी, दाल भात सब बनाए है। जा खाई लिया, जा, जा, जा। ए माई, भूख बहुत कस के लागी बाटे। जा जाई खाई के आउब, तब वही लागे बतलाब। बिटिया जा, जा, जा खा हमार लाला, जा। तुमका भगवती माई पकड़ के लइके जाए मुँह फुकौनू। चला गया नाहीं तब तुमका यही हम धोइत नीक के। और बिटिया बहिनी कमी नाहीं ना, गोरहर देख के बियाह के रहिन। अब वह भोगत ही हैं। ओ बहिनी, हमार छोटकी बिटिया आई गए, लेकिन अबहीं बड़की ना आई। सासू जी प्रणाम। अरे दामाद जी आई गया, आवा, आवा, बैठा। अरे, अरे, बैठी रहे आप सासू जी, बैठी रहे। गाड़िया में बैठे बैठे त आवत है, बैठे बैठे जी वक्त आए गबा, कुछ देर खड़ा ही रहाई दिया। बहिनी बैठू, बैठा तो है ये माई। ये बताओ, बिट्टी ना आए बा? आई बा बहिनी, बिट्टी आई बाटे। गवई, हाँ? आई रहे हुए गए। कस बड़ी जल्दी चले गए माई? हमहू का आवे दे होते, तिनची मिल ली तब जाते। ए बिट्टी उछिन्नी गाड़ा गवा, अब ओकरे घरे ना पठाऊ बिट्टी का। काहे माई? का बताई बिटिया, बड़ा खराब बा, दारू पियत है, जुआ खेलत है, और कमात धमात है ये नहीं कुछ। आही रे मोरी मैया। अच्छा सासू अम्मा जी, आप सब बातचीत करें, हम तिनची बहरे घूम के आवत हई। सुनत हई जी, हम जात हई तिनची बहरवा गडना वडना में घूमब, फिर आई थी। कुछ पानी वानी पी लिया, तब अबे चल हमहन घुमाई दिया भाई। अरे यही घर बहरवे तो है, कहूँ जात ना है। अब आप तो जानते हैं कि हम बाहर से आई थी तो तुरंत ना पानी पी ना चाय पी, लौट के आई तो फिर खाब पियब, ठीक? अब आप जाए खाए पिए। अब हाँ बिटिया, दामाद जी जाता है। नाही माई गई है ना, आज रही है, बिहान सवेरे गई है। यही जाता है दुआरवा टहरे अपने घर के। माई हने ले बेगिया धर। अरे बिटिया, ये इतनी बड़ी बेगी में का लेके आए है? कपड़ा वपड़ा हुए माई, साड़ी वाड़ी, तोरे सबके ताई लाए है। अरे जा बिटिया, का करे साड़ी वाड़ी खरीद के लावे लागे? नहीं खरीदे है माई, तोरे दामाद जी खरीदे हैं। कहिन अम्मा जी की ताई लेहे चला सब। आई 3 साल से बिट्टी से नहीं मिले ही, जाती पहले बिट्टी से मिला। बहुत मस्त खीर बनाए बा माई हमार, सब्जियों पूड़ियो बहुत मजेदार बा। ही रे मोरी मैया, देखत है बहिनी, हमार बिटिया कैसे खाती बा, जैसे जन्म और जिंदगी से कुछ पायन ना हुए। बिट्टी, ए बिट्टी, गंगा जलिया। अरे दीदी, अरे बहिनी, ई तैं आपन का हाल बनैले है? अरे दीदी, उछिन्नी गाड़ा पेटवा भर के खवाई नाहीं पावत रहा। हाँ, बिना मार डराई हमका 3 साल में। तो बिटिया, जेका तू करियवा करियवा कहत रही, जेका देख के घिनाती रही, तोहार जीजा आज राजा बना है, सरकारी नौकरी लाग गए, रुपया छापत है रुपया। दीदी के रानी बनाए के रखे हैं। तू आपन हाल देख लिया, जवन तू हीरो चुने रही, गोरहर देख के, गोरहर चमड़ी पे लोभाई गई रही, अब तोहार कवन हाल होई गबा? माई सही कहत है, आज हम जान गएन कि इंसान के शकल सूरत से नाहीं कुछ हुअत, इंसान के अंदर गुण हुए के चाही, प्रतिभा हुए के चाही। और कई के शकल सूरत वाले मनई निकम्मे रहथिन। अपने हाथे हम अपन जिंदगी खुदे खराब के है माई। दीदी के देखत है, इतना पहिरे ओढ़े हैं, कौनो महारानी से कम नाहीं लागत है। और हमार हाल ते भिखारी से बेकार होई गबा। रोवा ना बिट्टी, और चिंता ना करा, हम तोहरी ताई खूब ढेर के कपड़ा वपड़ा लाए है। और ए मालकिन, 1 करोड़ वाला डायमंड का हरवा जवन लेहे रहन तोहरी ताई, उहो दे दी सढ़ुआइन का। हाँ जी, दे दिया भाई। रोवा जिन सढ़ुआइन, और चिंता ना करा, हम कौनो बढ़िया लड़का देख के अपने वारी का, और तोहार फिर से शादी कराए दियब, अपन अच्छे से रहियो, उनका ससुरो भूल जा। हाँ तो बहनी, टुकुर टुकुर बिडुइया का देखत या सब जने, कुछ शिक्षा उच्छा लियो हमरे बिडुइया से कि ना? देख लिया, हमहू बहुत उड़ती रहन है, स्मार्ट लड़का हियरत रहन, गोरहर लड़का हियरत रहन, हीरो खान। जौन हीरो पाई गयन बहनी कि हमका जीरो बनाई दिहिन। जौन गलती हम किहे है, तौन गलती तोहरे सब जनी ना करत जायो। लड़के चाहे सांवर रहे, चाहे गोरहर रहे, उनके अंदर काबिलियत रहे, तबे बियाह करत जायो। बाकी बहनी, वीडियो नीक लाग होई तो वीडियो का लाइक और अंजू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। चलत है भैया बहनी दीदी लोग, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार कॉमेडी वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें अंजू कार्टून कॉमेडी चैनल।